अरे चच्चा, का जब से सऊदी से आयो, तब से तुम्हें मुलाकात ही नहीं हो रही हमसे। जानी तन काहे मुलाकात करैया हो। अरे चच्चा, तुमका जब सऊदी भेजे रहन यार, तो ओके 20,000 रुपया बाकी बचे तो दइ दो यार। कैसे पैसा? हम रुपया उपया नहीं देबे। कैसे पैसा? और का? जब सऊदी जाए के रहा तब तो खूब चापलूसे करे। अरे बेटा, बेटा, तुम्हारे इतने पैसे बचे, दे दूंगा, आऊंगा, ये मार अंग्रेजी पे ले रहो, अब तो दइ दो। हमसे अब तुम कायदे में बात करो ना, तुमका हम सुधार देबे। तुम इतने बड़े बेईमान, मक्कार, दलाल, एजेंट रहो। अगर तुम हमार भतीज ना होती तो तुम्हें नट्टी ब्लॉक धर के तुमका हिचिक दीती। तुम यूं बताओ, केरा 1700 रियाल मिली, हमका तो हमार 1500 मिलत रहा है। कतने तुम मक्कारी करत रहा यहाँ? एमा मक्कारी का, हमसे तो मुंबई वाला एजेंट यह बताइस कि 1700 रियाल मिली सऊदी में सैलरी, लेकिन अब 1500 मिल रही तो, लेकिन 1500 कम रियाल नहीं होते, बहुतन का तो यहाँ हजारों रुपया नहीं मिलत है। तब उनका तो 1500 मिल नहीं रहा रियाल। बहुतन का हजारों नहीं मिलत है, तो हम तुमका 1700 वाले पैसा दे रहे हैं, 1700 रियाल वाले, 1500 रियाल वाले लेती हो तो 1500 दी थी। तुम हमसे रुपया ले 1,20,000, वहाँ भेजो हमका सऊदी से ने, 1,20,000 जौन एजेंट लेते हैं, वो लखनऊ से भेजे थे सऊदी, तुम हमका हुआँ से भेज दे हो, और 1700 रियाल मिले के रहा, 1500 रियाल काहे मिली हमका? अरे तो चच्चा, अब 200 रियाल कम होइ गए तो कौन बहुत बड़ी बात है यार? 1500 रियाल मिल रही, कोई कम नहीं होते 1500 रियाल। अब जइहो तो फिर बढ़ाइ दी तुम्हारी सैलरी। अब हम जाइब ना, अब हम सब सेटिंग के क्या, तुम बहुत बड़े दलाल रहो। वहाँ जितनी कंपनी मार्केटें हैं वो, हाँ। सबसे बात के क्या, सबके नंबर लेके आए, जानी तन कई मैं भेजो। अतना तुम घूस लेहे हो हमसे, अतना और कोई नहीं लेते। अरे यार चच्चा, तुम का बात करे, तुमसे हम घूस कहाँ ले लिहा यार? कोई से जब घूस नहीं ली तो तुमसे काहे ले लेबे? उ वतन कर रहे चच्चा यार, गरीब आदमी, हाँ, समझा करो यार, दे दो। अब है पैसा तुमका हम नहीं देबे, जौन करे को कइ ले जाए, और ज्यादा करी हो तो तुम्हार दुकान देबे बंद कइ। अच्छा, दुकान हमार बंद करवा दो। और का? का करियो? अच्छा बताओ तनिक, तुम कैसे दुकान हमार बंद करवाई हो, का करइया हो तुम? सारे एजेंट कफीलन के नंबर अब हमरे तिरे है, सबके वीजा हम खरीदब। हाँ। और हियाँ से ने लौंडन का हम भेजब लखनऊ से ने सऊदी के लिए, तुम्हार दुकान बंद। अच्छा। जौन करे को है, जौन उखाड़े को है, उखाड़ लो जाए। चलो ठीक है, हमहूँ देखी तुम कैसे करत हो अपन एजेंटी, देख ली थे। एक अगर लौंडा तुम भेज दो ना तो नाम बिगाड़ देहो हमार तुम। अगले महीने से लाइन लगा के लौंडे सऊदी के लिए ना भेजे तो बताओ, जाओ। ठीक है, ठीक है, देखे थे, मुलाकात होते फिर तुमसे। ओ भैंसिया देखे रहे भैया। सलाम वालेकुम चच्चा। वालेकुम अस्सलाम भैया, तुम कब सऊदी से आए हो? अरे हमका हुई गए यह 10-12 दिन हुई गए। दिखाई नहीं पड़े तुम। अरे दिखाए का, सब कामे से लाग है नहीं चीज, सब लौंडे ने यूं सोचे थे ना, हाँ। तरक्की पे अब किलम लगाए दे। अच्छा, बहुत, नहीं, बहुत बढ़िया। ये का भैंसी चरा रहे हो का? हाँ यार, भैंसी चरावे। हम के खेत वेत देखा रहा हो। अरे खेतो, तो खेती बाड़ी है, यह सब है ही नहीं। कत्ता कमा लेते हो महीने? 30-40 हजार तो कमाए लेत हुई हो। का मजाक करत हो यार? ले मजाक कहीं, कत्ता कमाए लेत हो? कमाए कुछ नहीं यार, कोई पैसा को कमाई, एक पैसा कमाई नहीं कुछ। चच्चा ना होते तो तुमका बहुत गरियाई थे। यहाँ का बार उखाड़ते हो तो जाओ सऊदी। हुआँ कोई पठाई हमका सऊदी, हम कोई लायक के हन, कोई काम का कर लेबे? आज तक हमसे फोन पे बात करे, कुछ कहे हो? हम आए हैं, हम तुमका सऊदी भेजब, जाओ सऊदी। महीना कम से कम 15 और के गुड़े 35,000 रुपया इंडिया कमाई हो सऊदी में यहाँ। 35,000 रुपया महीना? और का, चले जाओ, कोई काम नहीं है सऊदी में यहाँ। और तुम्हारा वीजा लगवा दे, हाँ। बढ़िया काम को, जो मैडम है सऊदी में यहाँ, हाँ। उनका जाए के खाली उनके कमरा से ने जो है, उनका जो है डॉक्टर है, हाँ। तो उनके मेडिकल छोड़ो, मेडिकल से लाके यहाँ फिर यहाँ छोड़ दो। गाड़ी चलावे? गाड़ी चलावे का है खाली। यार, हम ट्रैक्टर खाली चलाए ली, गाड़ी वाड़ी चलाए नहीं पाए, चलाए नहीं कभी। हाँ, वो चूतिए। गाड़ी चलाने, ट्रैक्टर चलाओ, बस ट्रैक्टर है, स्टीयरिंग है, हुआँ हूँ। हैं? हमार बंदा हुआँ है, तुमका बता दी, 10 ही दिन के अंदर सीख जियो। अरे, कोई सिखावे वाला मिल जाए तो हम सीख जाए। सब सिखा दी। यो बताओ, जइहो कि नहीं? वीजा बहुत बढ़िया है, अगर ना जाओ तो हम दूसरे भेजे। रुपया लागी? रुपया? हाँ। रुपया तुमसे अब हम का बताई, तनका हम नहीं लेबे, जित्ता लागी वत्ता ही। मुनासिब पैसा बताओ। बिल्कुल सही, 1,20,000 लगी हैं। वीजा तो है 1.5 लाख यार, लेकिन हम कम कइ देहन। अतना रुपया नहीं रखा यार। जुगाड़ बनाओ ना, उधर फरमनवा कहा था, फरमान के अगर भेज देहन तो आदमी बन जाई। हैं? हाँ। तू जवैया है? सब लौंडन के भेजे दे रहन। अरे जाओ तो बताओ, जइहो? यार, जवैया तो हमहू हन। और 35,000 कमाओ कहूँ साल में, यहाँ जो है पैसन की लाइन लग जाई, 4 साल रुक जाओ। ये? 35,000 रुपया कमाई तो कम से कम 30,000 रुपया तो बचिन जाई। और का? 30,000 रुपया तो 12 तिया 36 और 3.5 लाख रुपया साल। साल, अरे, कहूँ 4 महीना रुक जाओ। 7 लाख रुपया। और का, 4 साल रुको, 14 लाख। 14 लाख रुपया। आदमी बन जइहो, आदमी। अरे दादा। और तुम पढ़े लिखे हो, 420 हुए करे हो सऊदी में यहाँ। हाँ। सब पैसे ही पैसा, हुआँ से आओ, लड़ जाओ यहाँ प्रधानी। अरे। अतने दिन फिजा सब बनाए, लेकिन अब बनावा फिजा तुम। प्रधानी के हालात तो जनते हो, या कई दाम लड़ जाओ, 2 लाख में उदे प्रधानी चला रहे, तुम 5 लाख लगा दो, प्रधानी जीत जाओ, प्रधानी तुम्हरे जेब में ही है। अरे। बस आदमी बन जाओ, घर जमीन ले लेवा, सब यहाँ खेती बाड़ी को नवा ट्रैक्टर ले लेव, बताओ जइहो कि नहीं? या बात तुम बहुत सही बतायो। और का, ऐसे थोड़ो सऊदी में रुक के आए हैं 10 साल। 5 साल रुक लेहन प्रधानी के। हाँ। 3 लाख रुपया लगा दी, जीत जाई प्रधानी। बिल्कुल। हैं? नहीं 3 लाख, 4 लाख लगा दियो, पैसे फिर कौन कमी है? यू साला जौन प्रधनवा, यू तो हमका लगा 2 लाख नहीं लगाइस रहे। यू 1.5 लाख लगाइस रहा है। हाँ। और का, जितावे वाले तुम सब कोई? कहत रहा कि साला 3 लाख रुपया लगाए। तुमका बकावत रहा है। तो चले जे का? सऊदी जाओ, न जइहो तो हियाँ बार उखरिहो। अरे दादा। गाँव के लौंडे सारा जा रहा, हमसे सब फोन, हुआँ गे रहन, कफीलन और बड़ी बड़ी मार्केटन, सबका नंबर हमरे तुम पे है। भैया, यार बहुत बढ़िया सुझाव दिहे हो। और का, तुमका लखनऊ भेजब, बम्बई से नहीं। एक बात सुन लो। हाँ। तुम्हरे ऊपर है हमका भरोसा। हाँ। ठीक? और यू अमनवा के ऊपर नहीं भरोसा हमका तनिको। वहाँ हमका भेजित रहा, बर्बाद कर दिए। अरे। हम वहाँ जो है अपने मैडम से बात करके आए, वही हमरी मैडम है। सुनो। हाँ। या भैंसिया हमरी 50,000 रुपये का भैंसा बिक जे। बिक जे, बेचो। सहित 70,000 रुपया इमा मिल जी हैं। तो अब ट्रैक्टर बेच डारो। ट्रैक्टर नहीं, ट्राली है, वा बेच देबो, वा। सब बेच डारो। सब बेच डारी। और का, मत आओ, नवा ले लियो भाई। अरे, या बात सही कहे हो। जल्दी जाओ। तो प्रधानी हो जी है, रुपया रुपया, गड्डिन गड्डी। अरे, बहुत रुपया होई, जाओ, हम वीजा रोके बैठे, ना जाओ तो हम कोई का और भेजे। अरे, नाही, कोई के ना भेजे यार। जा, पैसा के फिर जुगाड़ करो तुम। चचा आन के नान। चच्चे आओ, तब है तुमने तो चल के आए नहीं, क्या वीजा हमका मिले के चाहिए ना, हमसे बुरा कोई ना होई। तुमका मिली, जाओ, पैसा के जुगाड़ करो तो अबे पैसा जाना जुगाड़ होएगा, अब हमका जाए के सऊदी, लौट के आके प्रधानी लड़े के है, भौकाल जमावे के है। सऊदी जाओ, सऊदी कति आराम कहूँ नहीं है भैया। हम तो सऊदी में रुक के आए हैं नहीं, इतनी बढ़िया से बात करे थे, कैफ अल हाल, इंता माफी मुश्किल, खल्ली बल्ली। अरे। बहुत बढ़िया अरबी हुआँ चले थे, तुमका सब आई जी चच्चा। अरे सुनो, तो फिर हम तनिक अपने भैंसिया देख ली। जा, जा, भैंसिया हाँको, जा, उधर जा रही। और बात पक्की, हम संझक तुम्हरे घर का हाँ। पासपोर्ट लेके अइबे, पासपोर्ट हमरा बनवावा रखा। पासपोर्ट है? अरे बनवावा अरे रखा। तो तुमका 4 दिन के अंदर भेजब, भैंसी के कहाँ की ढूंढो जाए तुम। अरे जाओ, जाओ। लेके जा। जाओ, जाओ। अरे दादा, यू मुर्गा मिल गया। कहूँ ऐसे मुर्गा महीने में दुई मिल जाए तो मजा आ जाए। यू 60,000 का वीजा है और 60,000 बढ़ा के ले रहे हैं, 1,20,000, 10-15 हजार रुपया यू गाय, रोय गाय छुड़वा ली तो कोई बात नहीं, 50,000 रुपया अपने जेब में यहाँ। ऐसे आदमी 2 महीना भर में भेज दे 1 लाख रुपया जेब में, और कहूँ 1 साल में यहाँ भेज दे तो 10-12 लाख रुपया तो बन गए नहीं है आदमी। सऊदी हमरे लिए बेकार है। अरे भैया, वीडियो अभी खत्म नहीं भई। अगर ई वीडियो में तुमका तनको मजा आवा होए तो वीडियो कमेंट करके जरूर बताओ कि मजा आवा कि नहीं। और भैया, यू बताओ कि ससुराल वाली वीडियो पसंद आए रही इनको, तुमका सबका, कि दहेज वाली पर अच्छी लाग रही वीडियो, कि घर का बंटवारा? घर का बंटवारा वाली वीडियो तुमका पसंद आओ तो वह तन की वीडियो बनाई जाए। कि ख्यातन मारपीट पसंद आवत है, जौन वीडियो तुमका पसंद आवत होए, वो बताओ, वह वीडियो बनी। वह पे बनाई जाए, फिर और तुमका जो अच्छी लागे वह बनाई जाए। बतावा करो। और सऊदी वाली अगर पसंद आवे तो सऊदी वाली बनाई जाए। सऊदी वाली, ससुराल वाली पसंद आवे तो बताओ, उमा हमका रोल बहुत बढ़िया मिलत है। कमेंट जरूर करा करो भैया। हाँ। कमेंट सबके पढ़ी तो सबका जवाब देती है। अगर यूट्यूब पर देख रहे हो तो जरूर भैया कमेंट किया करो सब लोग, ठीक है? सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, जो फेसबुक पे यहाँ देख रहे हो। और यूट्यूब पर देख रहे हो तो यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया?